सासू अम्मा, हमका तो लागत बा कि रंगा ज्यादा चटक नाय देखात बाई, कहूँ रंगा कम तो नाय होई गे? तंचिक और मिलाई देई का? अरे नाही बच्चा, लगावा जवन लगावत हौ, पातर नाय न देखात तो बा, देखा चटक चटक गोड़वा मा है। कहेन कि रुकि जा बहिनी, गोड़वा ओड़वा धोई लेई तो वही लागे लगावा, मुला तू मनबे नाई किहू। अरे अम्मा, अब्बे धोवे जातू ना, तब रंगा सही से लागत ना, पनियाई जात है, पूरा गोड़वा में छिटिकी जात है। से दोपहर में कहे रहन कि अम्मा गोड़ वोड़ बढ़िया धोए लिहो और सुखवाए लिहो, तब वही लागे रंग लगाउब। अरे बच्चा, तू जब से आ हौ तब से हमार बहुत सेवा सुभूति करत हौ बहिनी। जान ला कि रंग वंग और मूड़ देह कुल हमार कई देती हौ ना, तो बच्चा के पूछे वाला नाहीं रहा। अरे सासू अम्मा, अब टेंशन ना ल्या, अब जब तक हम जियब तब तक तहार गोड़े मकई रंग, मांगी मकई सेनुर और तोरे हाथे गोड़े में नुखूनी कुल हम लगाए के पेटेंट किहे रहब, तुका फिट किहे रहब, फिट। तुका हमेशा सजाए बजाए रहब की जने सब जाने तो कि हाँ घर मा पतोह है, बतावा ले, दू दू पतोह आछत, हमरे बूढ़ा का ई दशा। बड़ी आई रंग वाली, अनपढ़ गंवार कहूँ के। जब पढ़ी लिखी ना हो, बुद्धि विवेक ना है तो और का करबू तू? रंगे वंगे लगउबे करबू। और तो कुछ आवत जात ना है, और तो कुछ सीखू पढ़ू ना है जिंदगी में है। ये लिपरी गोबरी नैहरे में करे हऊ, और ये यहूँ आए के करा, तहार तो काम बनाई गए बा। कौन चिरई सुग्गा बनाई देई तोरे गोड़वा में? हमरे बहुत बढ़िया बढ़िया डिजाइन आवत है रंग वाली। अरे नाही दुलहिन, अब यह उमिर में चिरई सुग्गा ना बनावा हमरे गोड़े में। अब निकरब तो सब टोला के मेहरारू हँसिहैं हमका दियाखी दियाखी। हाँ, कि बूढ़ा बुढ़ौती में देखा डिजाइन बनाए हैं, अब तक ना बनाई, अब बनावती हैं। अरे तो अम्मा, हँसे वाली कौन बात बा अम्मा? भगवान तहार तुका आई बाती पुनौती बनाए हैं, तो डिजाइन लगावा, चाहे सादा लगावा, जौन मन कहे तौन लगावा, वो हमा कौन हँसे वाली बात है? मनई के जब तक ई बात बना रहा था, तब तक ई साज सिंगार नाई छोड़त। बच्चा, बतिया तहार खैर सही है बा, लेकिन जौन में तू बावन टहर रहा था जीव का, वहीं बहिनी फुर्सतिये नाई मिलत रंगे वंगे लगावे का। जरा जाए जो कहियो मनव कहे लगावे का, तो पता नाई कहाँ धई देइत बहिनी, हेरते हेरते भोर होई जाए, मिलबे न करे तो लगाउब कहाँ से? अब तो दिमाग नाई ठौरी के रहत हमार। हाँ, अम्मा खैर कमवा तो के होइन जात भाई बहुत। चल अम्मा तोहरे लगाई दे, ओकरे बाद कह दे छोटका लगाई लिए। अरे बहिनी, छोटका के लगे कहे ना जाओ, उ आज तक अपने गोड़े में रंग ना छुआए बा कहियो। ओकर हम कहियो देखबे न किहन, न बहिनी रंग और न माथे बहिनी बिंदी, कुछ नाय लगावती उ। कुल तो अम्मा लगावे के चाही, उनका पूरा पूरा हर सिंगार करे के चाही। भगवान उनके हई बात बनाए हैं, तो काहे वो न टिकुली लगावे, न सेनुर लगावे, न रंग लगावे? ई कौन मेहरारू धर्म हुए? अरे बच्चा, जाए दे, ओका कुछ बोले लायक नाय ना बहिनी। तो कहूँ जो बुरा लाग जाए तो जान ला कि लेने के देने पड़ जाए बच्चा। अरे हम जात हई, इनका सबका परपंच देखत टाइम मेरे पास टाइम ना है, इतना फुर्सत ना है हम। ओ सुमन, छोटकना का जुतवा कहूँ देखियो है, जाए ओकर जुतवा उतवा सफाई उफाई देई, तो ओका ऑफिस जाए के रहे। कहो जी बतावा, उ तहार छोट भाई हुए, और तू उनके जूता चप्पल धोवा, उनके कपड़ा लत्ता धोवा सफावा, उनके चद्दर ओढ़ना सही करा, ई कौन तहार धर्म हुए? तू उनके बड़ा भाई है कि ये घर के नौकर? तू काहे उनके टहल करत है? वह दुपरानी अपना करे लायक ना है। अरे सुमन, तो का होई गे, हमार छोट भाई हुए, ड्यूटी फटा करत है, जौन है दोनों प्राणी अपन उनहु करत ही छोटको, तो हम अपन घरे रही थे, इहे कुल कई देई थे। अब भला अपन काम करे में कौन जौन है सिर संकोच चाही? अपने घर के काम करे में केउ नौकर थोड़ी के न होई जात है। हम जब ड्यूटी फटा नाय करत हई, तो घरे बैठे रही थे, आखिर इहे कई देई। हर भाई तुमसे छोट हुए, उनका सोचे के नाय चाही कि अपने बड़े भाई से हम अपन जूता चप्पल कपड़ा लत्ता और चड्डी बंडी धोवाई थे। ई घर का टहली ना हुए, ई तो उनका पर्सनल काम हुए। ये का उनका दोनों प्राणी खुदे अपन करे के चाही। अरे सुमन, ऐसे कौनो बात ना, तुका गुस्सा होए का कौनो जरूरत नहीं ना। वो हमार छोट भाई है, यही लिए हम कह देई थे। अरे तहार छोट भाई हुए, अबे तू उनसे अपन टहल करे का बा तो का वे कह देई है? अरे सुमन, उतना पढ़ा लिखा बा, वो भला हमार काम काहे करे? अरे जी, हियाँ बात पढ़े लिखे के नाई ना, बात यह हियाँ मान सम्मान के। हमार कौन मान सम्मान बा सुमन, ये घर में? जानत हो, जब से बाबूजी खत्म भए हैं ना, तब से छोटके पूरा घर संभारे बाटे। हम तो देखबे करत हूँ, न कहूँ कमाए सकी, न कहूँ धमाए सकी, एक एक कौड़ी का मोहताज भए रही थे। वह दोनों प्राणी न कमात होते तो दुर्दशा होई जात हमरे सबहिन के। तो कहा कि छोटका ना और छोटकी दोनों प्राणी अपन पढ़ा लिखा है, अपन कमात है बढ़िया पैसा और घर दुआर अपन खर्चा बर्चा कुल चलावत है, उन्हीं से उनके पैसा से घर दुआर चलता है, हमरे सबका खर्चा पानी। हमें सबके तो कौनो औकात नाहीं ना कि ओकरे सामने बोली सकी। अरे जी अम्मा, औकात का बात कहाँ से आइ गे? ई तो बात है मान सम्मान के। अरे सुमन, आजकल जेकरे पास पैसा रुपया धन दौलत बा, उहे सही बा, चाहे उ केतनो गलत करे, दुनिया के निगाह मा उ सही बा। और जे केतनो समझदार हुए और ओकरे पास पैसा रुपया नाहीं ना, तो ओकर कौनो मान सम्मान नाहीं ना ये दुनिया मा है। हम जानत हई हमार छोट भाई गलत बाटे, हम सही हई अपनी जगह पे, लेकिन जब हमरे पैसा रुपया नाहीं ना, कमाई धमाई नाहीं ना, तो जान ला कि हम गलते हई। कई बार तो हमरो बहुत रिस लागत है कि घर दुआर छोड़ के कहूँ चला जाई। इहे सोच के रह जाई कि कहूँ ठर ठेला हइये नाहीं ना, कमाए धमाए काबिल हम हइये ना हई, कहाँ जाबे? इहे सोच विचार के चुपाई मार के बैठ जाई थे, जौन परत बा ऊपर तौन आपन झेलत हई, का करी? कब कब सोची थे कि यह समाज में हम जियही लायक ना हई, हमका तो मर जाए के चाही। जानबे करत है, जो पढ़े लिखे नाहीं ना, ओकर समाज में कौनो इज्जत नाहीं ना। जैसे कि हमार, अब आजकल का जौन समाज चलत बा ना, जे पढ़े लिखे बा तंची दुई अक्षर, और जेकर पास रुपया पैसा बा, वही का इज्जत अहमियत सब दियत है। तो तुमका सब मालूम बाटे, तब तू काहे अपने छोटे भाई भौजाई के इतना जुल्म सहत है? उनके सबके दिल में बड़े छोटे के न कौनो ओहम बा, न कौनो लिहाज बा, न कौनो अदब बा। जानत है सब ही गलत है, तब्बो अपन जबान नाहीं खोलते तू कब्बो। का करी सुमन, हम कुछ बोलहु लायक तो ना हई उन्हनी के सामने। और हमार कहा माना तो तू अपन आँख नाक कुल बंद के रहा, कुछ बोला ना, जौन जैसे होत बा वैसे चले दा। जौन तहार टहल बा अपन निमुकाई ला बस। चाहे जौन कहा जी, अब तो हम एके कुछ ना कुछ उपाय कइन के रहबे। हमरे बर्दाश्त से बाहर होत बा ई सब अंधेर, हमसे बर्दाश्त ना होत। बतावा, हमरे मनसेधू क सब नौकर ठीक है और हमका नौकरानी, तो कही के घर दुआर छोड़ के चला जाए के चाही कहूँ। अरे सुमन, तू बात ना समझत हऊ, कहाँ चला जावा जाए छोड़ छाड़ के? जब कहूँ ठर ठेला ना आए ना, के हमरे सबका ठेकान दे, के दुई रोटी दे? कम से कम हियाँ हई तो ऊपर छत तो बाटे मूड़े पे, दुई जून खाए के तो मिलत बाटे। का हो तंची, अगर डांट बोल सही लेत हई तो। केहू के हियाँ काम काज करे जा तो कुछ गड़बड़ी होइ जाए, उहो मनई चार बात सुनाए। इतना तो संतोष बा कि कम से कम दूसरे के बात ना सुने के पड़त बा, अपने घरे के मनई के बात सुने के पड़त बा। सुन के अपन यहीं पर रहत हई, हमरे सब ही का करी? हम कमाए लायक हई, न धमाए लायक हई, कहूँ कुछ कहू तो ना सकित हम। हाँ दुलहिन, मुरारी भैया सही कहत हैं। कम से कम दोनों जूनी खाए के तो मिलत बाटे पेट भर। एक नाते तो बच्चा हमहू कुछ ना बोली पावत है। इतना दिन से अंधेर देखत हई, देखत हई, बर्दाश्त करत हई। कब तो केहू आए, हमारे सबके दुख दर्द दूर होए कब। चाहो, अब मुँह खोल देई, कुछ बोल देई, और मान ला दोनों प्राणी घर से निकाल दिए, तो कहाँ जावा जाए तीनों जने? कहाँ जावा जाए अम्मा? आ दुनिया बहुत बड़ी बा, बहुत फैलहर बा। कहूँ जाए के अपन झुग्गी झोपड़ी धई के अपन जीवन बिताए लीन जाए। अरे बच्चा, तू नाहीं जानती हऊ, जुग जमाना केतना खराब बा। आपन घर घरइ हुअत है, केतनो खराब हुए। तो अपने पास बच्चा दमड़ी नाहीं रहत, तो के पुछत्तर नाहीं रहत यही दुनिया मा। जानती हऊ, मुरारी एक्को अक्षर पढ़े लिखे ना है, केकरे भरोसे बहिनी छोड़ के जाई हमरे सब घर दुआर? कहूँ नौकरी फाटा इनका मिलबे न करे। से बढ़िया यही अपन खेती बारी, गोरू बछरू कुल देखत है, कैसो कैसो बहिनी हमरे सबके गुजर बसर होई जात बा। हम इहे समझाउब दुलहिन तुहका कि कुछ बोली वोली ना छोटकी का। अपन जौन टहल बूत होए, अपन कई डारा करा बच्चा। काम किहे से हाथ गोड़ जांगर नाहीं खियाई जाते, बल्कि हड्डिये मजबूत होत है, हड्डिये। अम्मा हो, तोहे सब चाहे जवन कहा, लेकिन अब हमसे बर्दाश्त नाहीं होत बा। तो का करबू दुलहिन तू? अरे बस मा का बा जौन तू करबू? अरे दुलहिन, उ बहुत बड़ा मनई घरे के बिटिया हुए, बहुत पढ़े लिखे बाटे बहिनी उ। ओसे बहिनी तू जीत न पाउबू। एके का मतलब सासू अम्मा, जे बड़ मनई के बिटिया रहे और जे पढ़े लिखे रहे, उ मतलब छोट मनई का लाते से कड़ी आई दिए? चला हम जाई, देखी भैंसी वैंसी पियासी होइहैं, पानी वानी पियाई देई तंची। रुका, अपने बुआ के लगे फोन लगाई, तब जौन है बताई उनसे सब। हेलो बुआ। हाँ बहिनी। बुआ नमस्ते। खुश रहा बहिनी, सदा सुहागिन रहा। और बताओ बच्ची, ठीक हो? हाँ हाँ बुआ, हियाँ सब ठीक बा। हमका कुछ बात करे के रहा आपसे। हाँ बोला बहिनी। बुआ, अब हम चुप ना रहब, बता देती, हमरे बर्दाश्त के एकदम बाहर होई गे बाटे। हमका आज 1 साल होई जात बा कुल देखत देखत। लेकिन बिटिया तू करिन का सकत हुआ हम? यही के मारा तुमका सब बताए दिहे रहन बहिनी। बुआ, उहे तो हमहू देखत है 1 साल से नी। देखत देखत जाला जीव कचाई गए हमारे अब। बहिनी हो, जानत ही तोहार देवर और देवरान बहुत पढ़ा लिखा है, तू काव बहिनी कह सकत हो उनके सबके? ए बुआ, वे सब ही पढ़ा लिखा है, तो हम अनपढ़ गंवार नाहीं ठारी है, हमहू पढ़ी लिखी है। अब उनके सबका हम देखाऊ कि पढ़ाई लिखाई का होत है। उनके सब पढ़े लिखे हैं, पढ़ा लिखा है कि एकदम जाहिल तो जवान है, गंवार है सब। ठीक है बुआ, नमस्ते, हम रखत है। फोन हम धइ देई, जाई देखी तो का होत है। अब हम अइसन गोटी खेलब कि दोनों प्राणी अकल ठिकाने आइ जाए, इनके पैर के नीचे से जमीन खिसक जाए, जमीन। हाँ? माई, तोर पेंशनिया तो आइ गए हुए, ला हमका 10,000 रुपया दे दे तो। का करबा रुपया भैया, और तोहरा सब के तो पगार आइ गए हुए, तोहरा दुइ परानी के नौकरिया करत है आखिर। हमरे सबके सैलरी आइ गए हुए, अब तू हमसे हिसाब लेबू माई तू? तहार इतनी हिम्मत होई गे, पेंशन कुल का होई गे? अरे पेंशनिया तो लाए होबू निकाल के ना बाबू के। ए भैया, पेंशनिया के पैसा कुल तो खतम होई गे हमसे। खतम होई गे? कहाँ खतम कर दियो? ए भैया, तोरे दीदी के जन बेकठा लड़का बच्चा भय रहा है, तो उनके किया बधउआ भेजे के रहा भैया, सोंठ मसाला, साबुन सोड़ा, कपड़ा लत्ता, भैया हो, इहे कुल भेजे के रहा, तो वही में अपन इतना महंगाई होई गे है, कुल पैसा खतम होई गे भैया। ना भेजवाई तब चार मनई उनके जेठान, देवरान, नंद, सास, सब भैया ताना मारते कि तार बाप भाई इतना बड़ा आदमी है और तोने पे जौन है नैहर से केहू मुँह देखावे ना आया है। बात लागत रहा भैया, तू सुन के खुश होई जाबा। तो भैया तू एक कदम ना आवे, गाँव ना आइली है। और लड़का बच्चा होत है तो नैहरे से भैया जात है सारा सामान। मुरारी लेके चला गए रहे, उन्हीं खाते भेज दे रहे भैया। और तोरे बहनोई के ताई कपड़ा का सेट खरीदे रहन, तोरे बहनों के ताई साड़ी साया ब्लाउज खरीदे रहन है, और नतियों के ताई कपड़ा लत्ता खरीदे रहन है। उनके बूढ़ों के ताई एक ठी साड़ी साया ब्लाउज, नंद के ताई, सबका ताई खर्चा लागत भैया, वही में कुल रुपया उठ ही गए। अरे माई, तोका केतना बार समझाए हई ना, मना करे हई कि माई फालतू के खर्चा ना कीन कर, फालतू खर्चा ना कीन कर। भला लड़का दीदी के भय बा, तो ओमा हमें खर्चा करे कौन जरूरत बा? जीजा है ना उनके खर्चा वर्चा देखे की ताई। अरे बेटवा, ई कैसन बात करत है? आखिर उ तहार बड़ी बहिनी हुए। अरे बुद्धियम का होई गवा बेटवा? तू का अपना पढ़ाई के इतना घमंड होई गवा भैया कि तू ना बहिन का बहिन जानत है, ना बहनोई का बहनोई, ना भाई का भाई, ना भौजाई का भौजाई। अरे सब तो बेढ़े के जाए, जब तू अपन महतारिये का महतारी नाय मानत है, ये इतना घमंड। ये दुई अक्षर जोन पढ़ लिए है, ये बेटवा, हमने जौन पढ़ावे लिखाए वाला हुए तुमका, अपने ससुराल से नाय पढ़ के आया है। तहार सार, तहार सरवा, तहार सास ससुर नाय पढ़ाए रहे हैं, ना तहार मेहरी पढ़ाइस तुमका। ए माई, पढ़ाई लिखाई रहे तो कोनो एहसान नाय किए रहे हैं, सबके माई बाप इतना करत हैं। हाँ बच्चा, उहे तो हमरे सबसे गलतिये होई गए कि तन पेट काट के तोहरे सबका पढ़ाइन लिखाइन, ये काबिल बनाइन, तब तो आज हमका चबुआत है ठाड़ होई के। अच्छा बे, तहार बाबू ई दिन देखे ताई ना है, ना उनके जीव पे काव बीतत है आज कि जौने बेटवा के हम इतना पढ़ाइन लिखाइन, इतना मान जान किहन, उ एक कदर ना के निकली गए। ई सोच के पढ़ाई लिखाए रहन कि भैया हमार पढ़ लिख लइहें, कमाए लगिहें, धमाए लगिहें, तो हमरा सबके बुढ़ापा पार होइ जाए। ई नाय जानते हैं भैया हमरे मेहरी के गुलाम बन जइहें। जौने बेटवा के नाय पढ़ाएन लिखाएन, अनपढ़ गंवार रहि गए, उ इतना मान जान करत हमरे सबके। मुला ये पढ़ लिख के बुद्धिहीन होइ गए बहिनी। तहार इतनी हिम्मत होई गवा माई, हमरे सामने तू कैंची जबान चलावत हो, हमका एक सेकंड न लागे तोरे सबका घर से निकाले में। खबरदार, अगर आज के बाद कुल पेंशन निकाल के तू खतम की तो रुपया तो छूबू ना हमसे। हम लइके चलत पेंशन निकाले खोए, निकाल के कुल रुपया हमरे हाथ से धइ दियो कर ले में। और ज्यादा चूं चपड़ कर दियो नहीं ना। का भाई अम्मा, अब काहे खराब लागत बाटे? जब तहार छोटकना बेटवा हमरे मालिक का नौकर बनाए के रखिस है घर में, तब तो तुमका नाय बुरा लाग, तब तो तू एक्को आखर नाय बोलियो। आज दिन बोले डांटे होतू ना अम्मा, तो एस तहार बेटवा ना होते। देख लिया अपनी आँखी से, तोहरा एक्को पैसा की इज्जत नाय नहीं है घर में। का करी दुलहिन, हमरे सब तो ओकरे हाथे कठपुतरी होई गए हई। हमरे सबके मालिक मुख्तियार सब उहे हुए अब। ए अम्मा, मालिक बनाए है वो अपने सबके, तो मालिक बना है वे। बुढ़ऊ के पेंशन तू पावा थियो, तब काहे तू केहू के इतना रोब सहा थियो? अपनी जाती तो। तो का करी दुलहिन, करी का सकी थे हम। भाई अम्मा, तू हमसे उमर में बड़ी हऊ, महतारी त समान हऊ, हमसे ज्यादा तजुर्बा तुमका बाटे दुनियादारी के। आय? चाहतू तो घर दुआर छोड़ के कवना चली गई हुआ तू। देश के आश्रम वाश्रम खुला बा, देश के मंदिर मस्जिद बना बा, कहूँ भी जाए के रहतू तो दुई कौर तुका मिलबे करे तो दूनो जून पेटवा भरे खातिर। और काव चाही तुमका? नाहीं कहूँ किराए सिराए पे काट कोठरी लई लिया तू, पेंशनिया ते उबे करते तुका खाए जिए भरे के बहुत रहा है उतना। मुला तू खुदे यही पड़ी हऊ, सबके डांट बोल सहे के ताई। अच्छा बतिया तहार सही है बा, मुला एक ठी हमहिन अकेले ना हई बहिनी, हम अकेले होई तो हम कहूँ चली जाई त अपन जियरा लइके। मुला एक ठी जवान सयान बेटवा हमरे रहा बहिनी, ओका लइके हम कहाँ जाई? काहे अम्मा, उनके दुई ठी भगवान हाथ दिहे हैं, दुई ठी गोड़ दिहे हैं, आँख नाक मुँह दिहे हैं, वो मेहनत मजदूरी कइके दूनो जने के पेट ना पाली पउते? तुमका अपने बेटा पे इतना भरोसा ना रहा? ए बहिनी, हमरे बेटा पे हमका भरोसा बा, मुला अपने तकदीर पे भरोसा नाई ना। तकदीरिया हमार गोड़े लायक भगवान लिखे हैं, करबे का करी? हमरे बड़ा बेटवा के सपूत ए दुनिया में बिरला बेटवा होइहैं, जेतना सपूत हमार भैया हैं, जीव हटि देत है केहू के पाछे। ओए अम्मा, चाहतू तो गाँव चली जातू, उ तो घर दुआर खेत बारी कुल बा। अरे दुलहिन, जब हुआ तो तब का रहा, आज दिन बैठ के ताना बोली न सही तो केहू के। काहे अम्मा, का होई गए? बहिनी हो, छोटकना गए कुल खेत बारी घर दुआर बेच के, वो तो विदेश गा है उ, और कहाँ इतना रुपया पैसा रहा हमरे कि ओका विदेश भेजित। तो सोचन हाँ बहिनी, बेच बाच के विदेश भेज देई भैया के, अपने पढ़ लिख लेइहैं तो बिहान के खरीद लेबे। हे बहिनी, जब से पढ़ लिख के आए तब से बुद्धिया भरिष्ट होई गे बहिनी, के कहे खरीदे का, जौन रहा वो बेच बिकिन डारी स्कूल मेहरुआ के सिखाए मा। अम्मा हो, ये घर में कितना खर्च लाग जात है एक महीना में? अब बहिनी, 20, 25, 30 हजार तो लगते होए, खाए पिए में इतना महंगाई चलत बा, देखती नहीं हो। ऊपर से हमार दवा दारू उहे छोटकना लावत बच्चा। अरे अम्मा, बुढ़ऊ के पेंशनिया कितना आवत है? हे बहिनी, वो 25-30 हजार तो अउबे करत है। तो है अम्मा, जब 25-30 हजार तोरे घर के खर्चा हुए और 25-30 हजार जौन है बाबूजी के पेंशन आवत है, तो कुल पैसा तो छोटकऊ ले लिए थे। तब वो कहाँ अपने लग से खर्चा देखत है तोहरे सबके, हैं? अरे जौन पेंशनिया लेत है बाबूजी के, उन्हीं के पैसवा तो खर्चवा देखत है तोहरे सबके, वो अपने लगे थोड़े को चवन्नी लगावत है। ऊपर से उनके नाव होत बा कि छोटका जौन है देखत है कुल खर्चा, छोटकनू देखत है कुल खर्चा, दोनों परानी। अब्बे उहे पैसा जे तू से संभाल के धरतू, तो आराम से तोहरे दुई जने के खर्चा खुराकी और दवा दारू निकल जात है। केहू से मांगे के, केहू से मुंह ताके जरूरत नाय रहा है। ना तू अपने लुल्ल बनी हो। हाँ दुलहिन, ठीक है कहती हो तू, सही बात है। ये का हम कहियो सोचबे न किहन। अच्छा तो ठीक बा अम्मा, हम जैसे जैसे कहा वैसे किहू। अब आज के बाद एक्को रुपया पेंशनी में कह दिहू ना छोटकू का। हाँ ठीक बा दुलहिन, न दियबे। बोला बहिनी, जब ओकर रुपयवा न दियबे तो बहुत करकट करे, हमरे सबका घरा में से निकाल दे बहिनी, कहाँ जाबे अपने सबही। अरे अम्मा, तू ओकर टेंशन न ला, हम कह दिए पुलिस कंप्लेन, चला जइहैं बांध के थाने दोनों परानी, जो जुर्म करत हैं इतना दिन से तोरे सब सहत है। अब उनके दोनों परानी के अकल ठिकाने लायक रहा हम, हमका समझे का है वैसे, अनपढ़ गंवार समझ लिए हैं। अरे बच्चा, तू का करबू उन्हने के? अरे दुलहिन, बड़ा खतरनाक है दोनों परानी, बाजी उन्हें उनसे बच्चा। अम्मा हो, जितना खतरनाक वे दुई परानी है ना, उनसे दुई गुना खतरनाक हम है। हाँ? हमार असली रंग तो वही देखबे ना की है वैसे वही। सुन थे आजी, आज तहार बड़का भैया हमार कपड़ा ना धोए, वैसे देखा चौकी पर कुल गन्हात बाटे। कपड़ा देखा हमार मछराइन मछराइन एकदम गन्हात है। रुका, हम बुलावत हई। हे मुरारी भैया। का है छोटकउआ? का भैया, ई बतावा, हमार कपड़ा अभी तक चौकी पड़ा गन्हात है मछराए मछराए, और तू कहाँ रहा जौन धोया ना? देखत है, जब से तहार बियाह भय बा ना, तब से तहार काम करे के मन ना कहत एको मिनट। अब इनका तो जा कोई मेहरारू के मुंह निहारत है बैठे बैठे। ए, सब ऐसे करिए ना, तो हम घर से सबका निकाल के बहरे कर दे, बता देत है। अरे, अरे, छोटका नाराज ना है। अब भैया हो, हमार तबीयतिया कलिया से खराब बाटे, यही नाते हम कपड़ा ना धोए ने आज। रुक जा, अब हम जाते ही धोए के फैलाई देई थे और प्रेस करके धई देब तोरे अलमारी में है। जा, जल्दी धोए के ओका फैलावा। वो देखा थे मुरारी भैया, जब से तहार बियाह भय बा, तब से तहार रंग ढंग एकदम बदल के बाटे, काम में तहार एकदम मन नाहीं लागत। ई सब का होता है यहाँ हियाँ जी? हाँ, बहुत सही टाइम पे आ हो। जब आई गए हो, जा अपने मन से दुख मदद करा, हमार कपड़ा तो धोए के, सफाई के, प्रेस के धर दे दोनों परानी। अरे सुमन, यहाँ से चली जा, तहार बोले काम ना नहीं है। नहीं जी, काहे हम ना बोली? तो तू चला हमरे साथ, हम अकेले थोड़ा जाबे। ए जेठानी जी, एक मिनट, बिना कपड़ा धोए दोनों परानी के जाए के ना यहाँ से। ऐसन बा मेम साहब कि तहार कपड़ा हुए जा तू धोवा, ये काहे धोइए तहार कपड़ा? और काहे हम धो? तुम भगवान होई के थोड़ी को नहीं आ हो कि हमारे सब ही बड़ा बड़कवा होई के सारा दिन बैठ के तहार कपड़ा लत्ता धो, तहार गुलामी करब और तहार अत्याचार सहब, और तू बैठ के सारा दिन घूमबू और मोबाइल चलाबू। देखा था हो, ये इतनी गंवार जाहिल जपान नहु पंख निकरिया है। खाए मोटाई चढ़ी बा दोनों परानी के। सुन थे जी, जा यहाँ से, अब हम आई थे, अब बन के सुधार के तो हम आई फट्टे। अरे नहीं, नहीं सुमन, कुछ बोले के जरूरत है ना, इनसे उलझा ना, चला यहाँ से। चुप रहा जी, आज तुम्हारे इनके सबसे उलझे के मन कहत बा। अब एक बार सुमन, तू इनके सबके मुँहे ना लागा, इनके सबके सामना ना कर पाबू। हम देखी, काहे हम इनके सबके सामना ना कर पाऊ? गंवार कहूँ का, जाहिल जपाट भिखारी, तार हिम्मत कैसे बा मेरे सामने खड़ी होके बात करे का? सुन, गंवार होगी तू और तेरा पूरा खानदान, समझी जाहिल कहीं की। देखा जी, ये अनपढ़ गंवार आई के हमसे कैसे बात करती बाटे, कैसे जबान चलावत बाटे। बस, अब बहुत बर्दाश्त होई हमसे, हमरे बर्दाश्त की सीमा नहीं ना। अब तोहरे दू जने अपन अलग इंतजाम कर ला, निकला हमरे घर से ही लागे। ये घर से अब हम ना, तोहरे दुई परानी निकरबा, तोहरे सब ही जाबा। हमरे सब काहे जाई? ई हमार घर है, हमरे सब यही रहब पूरी जिंदगी। जेका जाए के होई, उ जाए यहाँ से। तोहरे सब ही देखी थे, कैसे निकलबा हमरे सब का ये घर से। ए घर से तोहरे सबका कौनो लेना देना नहीं ना, काहे से ई घर बाबूजी बनवाए रहे हैं, और तोरे सबके कमाई से ना बना बा, ना तोरे दुइ परानी बनवाए है, और ना तू नैहर से लेके आए रहू है। तू बा तोरे जैसन बेटवा पे। का यही दिन की ताई तहार माई तू का पढ़ाई लिखाई के अमेरिका भेजे रही खेत बाड़ी बेच के, हैं? कि तू पढ़ लिख के डिग्री लेके आउबा? अरे महतारी, बहिन और भाई भौजाई सबका भूल जावा। ना तो तमीज भूलिन गया, और जोन मेहरारू लेके आ, जोन तमीज ना, ना को पैसा के, हैं? हर चीज के तमीज भूल गवा कि कैसे कैसे बात करे के चाही, कैसे कैसे चीज करे के चाही। झाड़ा भाई अपने मेहरारू का, और कंट्रोल कइरा, और ना तो बहुत अच्छे से इनका तमीज सिखाओ, और हाथ गोड़ तोड़ के बैठाई देवे इनका, अभी हमका जानती ना है। अच्छा जी, कैसे कहा थी भौजी? तो पानी सर से ऊपर चला गए। हमहू कहा थी, अब पानी सर से ऊपर ना है, पूरे घर से ऊपर चला गया बा। बहुत है अब तोहरे सब, हमसे बिल्कुल बर्दाश्त ना होत है। अब आपन सामान पैक करा और निकला हमरे घर से। अगर हमरे सब चला जावा घर द्वार छोड़ के ना, तो तोहरे तीनों प्राणी भूखन मर जावा, भूखन। एक दाना न रहे खाए के टाइम। पूरा घर का खर्चा हमरे सब ही देखत है, और इनके देखा, हमरे सबका घर से निकालत है। जब हमरे सब मरे लागब ना, तो तू का ना बुलाओ देखत टाइम। तू ना आओ हमरे सबका दाना पानी दे, हमरे सबका मरे दियो। तू का तो खुशी होए ना, हमरे सब मर जावे। अपन बोरा बिस्तर पैक करा, भागा हमरे घर से। अरे सुमन, ना निकाला, नहीं हमरे सभी भूखे मर जाबे। कहाँ जाबे, का करबे? अरे जी, तू का हमरे ऊपर विश्वास नहीं ना, अपने ऊपर विश्वास नहीं ना? सुमन, विश्वास तो बा तोहरे ऊपर। चुपाई मार के देखा, बोला ना कुछ। आज देवर देवरानी के आतंक तो खत्म कई के रहा बे, जौन पढ़ाई कितना घमंड है बा इनके सबके। अरे भैया, तोका डरा के कोनो जरूरत नहीं ना, हमार बिटिया इतनी काबिल है कि इनके सबके बोलती बंद कर दे। हमार सुमन बिटिया कोनो अनपढ़ गंवार जाहिल जपाट नहीं ना बेटवा, आई जौन है आईपीएस ऑफिसर है, ऑफिसर। जितना पगार इनके सबके पूरा सलिया में कमाए के ना बटुअत हो, उतना हमार बिटिया एक महीना में कमाई लेत है। सबके दुख देख के हम सुमन के बियाह हियाँ कराएन हैं कि तो उनके ये जिंदगी के संकट से मुक्ति मिल जाए। एक है ना, ऐसन वैसन औरत ना समझत जाए हो, ना तो छट्ठी दूध याद दिलाई दी तुमका। वो तो एक साल से एक छुट्टी चलती है, एम कहला बियाह गौन हो जाए बिटिया के। हमरे बिटिया ताई बियाह के कमी ना रही है, लेकिन हम अपने दोस्त के परेशानी देख के हम एक बियाह हियाँ कराएन हैं और तोरे सबका सबक सिखावे के ताई कि तोरे सबसे बहुत पढ़ा लिखा और बहुत टैलेंटेड, बहुत पैसा वाला आदमी पड़ा है दुनिया में। देख ला हमरे सुमन बिटिया के, पढ़ी लिखी बा, लेकिन रत्ती भर घमंड नाहीं ना ओका अपनी पढ़ाई लिखाई पे और ना रुपया पैसा पे। दू दू ठी तो ओका सरकारी बंगला मिला है रहे के ताई, मुला सब खाली पड़ा बा, ऐसे ताला मारा बा। तोहे सबका तो एक सेकंड न लागे जेल में हम पूरी जिंदगी चक्की पिसवाउब बैठाई के, वहीं सबके अकल ठिकाने आई जाए, सारी पढ़ाई लिखाई झई जाए वहीं, जितना पढ़े लिखे है दोनों परानी। और हम इतने दिन से कुछ बोल तो ना रहे, बस देखत रहे तोरे सबके कौन रवैया बा सबके प्रति।